भाई बहिन कामे न अइहैं, ससुरे में सासु ननद खूब गरियइहैं। ससुरे में सासु ननद खूब गरियइहैं। सब मारे तना काही बिलूल चिरई, तोहे बालम ले जइहैं जरूर चिरई। तोहे बालम ले जइहैं जरूर चिरई। नैहर में सीखा सहूर चिरई, तोहे बालम ले जइहैं जरूर चिरई। नैहर में सीखा सहूर चिरई, तोहे बालम ले जइहैं जरूर चिरई। सीख लो बनावल कई मेर के भोजनवा, सीख लो बनावल कई मेर के भोजनवा। तबै जाके खुश रखिहैं तोहरे सजनवा, तबै जाके खुश रखिहैं तोहरे सजनवा। सीख लो बनावल कई मेर के भोजनवा, तबै जाके खुश रखिहैं तोहरे सजनवा, तबै जाके खुश रखिहैं तोहरे सजनवा। फिर हमके ना दीहल कसूर चिरई, तोहे बालम ले जइहैं जरूर चिरई। फिर हमके ना दीहल कसूर चिरई, तोहे बालम ले जइहैं जरूर चिरई। हो नैहर में सीखा सहूर चिरई, तोहे बालम ले जइहैं जरूर चिरई। तोहे बालम ले जइहैं जरूर चिरई। अम्मा, ए अम्मा, अरे तो गाना गा गा हमका सुनाए रही? नाही बिटिया, हम तुमका काहे सुनाइत है? वैसे देखा जाए तो गनवो सही है। चला अबे तुहार पढ़ाई लिखाई के उमर है 13-14 साल की हम, अब धीरे धीरे सहूर सलीका अपन 15-16 के नांग जइहे, तुमका सिखौबे करब। धीरे धीरे जौन है कि 20-22 साल के होइ जइहे तो बियाह करब। आ सुनावे के कौने बात, जब गाना है तब गाना है। नैहरे में बिटिया सहूर सीखिहैं तबै ना तब ससुरे में यहाँ जौन है गरियाई ना जइहैं। पढ़ी भाई का बिटिया? याद कर ली है? हाँ अम्मा, याद कर ली ना हम। अरे बाप रे बाप, ई हमार नंदरानी, ई कैसे बिना फोन फान करे दीदी आई गई, आ बढ़िया गुस्सा में लगती हैं। चकिया जात धरी वैसी पहले इनका स्वागत सत्कार करी। आओ नंदरानी दीदी आओ, गोड़ छुई बच्ची, बैठा आए। बुआ नमस्ते। आओ दीदी, जीजा ठीक है? पहले ही बता भौजी, 1 घंटा से गेट पीटी थई, आए, तुम्हरे पंचन के कानन में ठेठी दीन सुनाई नहीं परा थई? नाही तो दीदी सुनाई नहीं परा हिया कुछ। अच्छा तो का पता, गवनई गावन जुटी रहन, हम सुनबे नहीं भन दीदी, माफ कर दिया हमका। उ तो सब ठीक है, माफ करिन दिया भाई। अउ यही के अलावा कौन आपसन है? अरे महतारी बाप आज होती तो यक्कई चट्टई जौन है बिटिया आई रहे चट्टई दुआर खोलती, लेकिन अब महतारी बाप के न रहे पहिया यही तना होत है। भौजाई जौन है जानी बूझ के गेट नहीं खोलती नंदरानिन का देख के। नाही दीदी, ऐसा बात न कहा। अब सास ससुर नहीं रही गए तो सास ससुर के न रहे के बाद जौन है कि तुमहिन तहाँ सब कुछ हो, तुमहिन का हम मानी थे, तुम्हरे बताए रत्ता पर चली थे, तुमहिन का हम सासो माने, तुमहिन का नंदो माने हन, तुम्हरे बताए रत्ता पर चली थे, हमसे बड़ी चढ़ी आई हूँ। नंद जी, नंदोई जी, दुई जन के रत्ता बताए चली थे। ई बताओ हमका भौजी पहिले, आय? ई बिटिया कहिया का है, कौन रूप आय धारण करवायो है, आय? शर्म नहीं आवत है? आ देख लियो, कई बीत के चिपकी चिपकी पैजामी पहिरे है, आ कई बीत के जौन है कि नानी के जौन है कि वह पहिरे है, बनियान पहिरे, टी शर्ट पहिरे है, आय? अरे थोड़ा ढंग ढर्रा के कपड़ा लत्ता पहिरावा करो। ठीक है दीदी, दीदी नहीं आगे से ध्यान रखियो। अरे दीदी, तुम कहीं आई गई हो? चलो अच्छा बतलाओ दीदी से, हम बैठ के पानी पस्ता ले आई। आ भैया बैठा आए, महतारी नहीं रही गए तो हम चली आई थी सैया कि चलो ई ना लागे तुमका पंचन का कि महतारी बाप नहीं तो हमारे ऊपर से साया उठी गवा, कहू हमार पंचन का केयर करे वाला नहीं, देख रेख करे वाला नहीं, नहीं खातिन चली आई थी कि महतारी बाप का कमी ना महसूस पड़े। हाँ दीदी, वो तो हइये है। समझो, जब से अम्मा बप्पा नहीं रहि गए हैं, जब से तुमहिन तो ई घर दुआर में संभरतू है और सब कुछ जौन कमी जस्ती रहत है बताउतू है, नहीं तो ऐसे कैसे हमका पंचन का पता चले? तो देख नहीं लेतू भैया, आय बिटिया कहिया का है, कौन रूप बनाए परी भौजी, आय इनका सहूर सलीका न सिखावे के चाही, आय अब उम्र धीरे धीरे होई रहे बिटिया, देख लिया पैजामी पहिरे, नान का छकोनवा भर का बनियाइन पहिरे है, आय अरे थोड़ा ढंग ढर्रा कपड़ा पहिरावा करे, हैं, सलवार सूट पहिरावा करें बढ़िया बड़े बड़े वाले। ई का है, कौन रूप बनवाए हैं? बिटिया सुने कि नहीं बुआ का कही रही? हाँ पापा, हम सुना है। ए पापा, हमरे यहाँ सब कहू तो पहिरत है बीच के कपड़ा। अबहिन हम अतनी छोटी भड़की है ना, का है दिक्कत? ई कपड़ा फुल पैजामी तो पहिरे हैं, आ जौन है टी शर्ट पहिने हैं, कौनो ऐसे वैसे कपड़ा नहीं पहिरे हैं बुआ। देख लिया त भैया कही बिट्टी जबान लड़ावत है, आय? अरे हमका त समझित कि चलो ये घर के बड़ी पुरानी आहिन, अम्मा नहीं रहि गई त सहूर सलीका सिखावे का चली आई है। आज हमारी केहू बातें न मानी त कौन फायदा हियाँ रहे? नाही दीदी, ई काया कहा तू है, ई भी त ना कहा, बिटिया का बे सहूर नहीं देखा, हम अबहिन समझाए देइत है। जऊँ कहिया भी घर मा जऊँ होई, अम्मा के ना रहे पइया, एक तुमहिन तहो के घर दुआर संभारे है। तुम चली अउतो तो हमका अम्मा का याद, अम्मा का कमी महसूस नहीं होत है। हले दीदी, पानी पी लिया, बच्चा बनाइत है। सोनम की मम्मी, सुना एक बात हमारी। काया जी? दीदी जौन कही रही वो ध्यान से सुन लियो। अहिबित के कपड़ा लत्ता सोनम का ना पहिरावा करो। जौन कही रही जैबित के कपड़ा बनवावे कइहैं, अपन जौन है मार्केट से लाया अपन, आ सियाए दिया जौन है बिट्टी कइहाँ। आ कौनो जरूरत नहीं ने। आ दीदी समझाए रही तो अच्छन भलेन के लिए समझाए रही। ठीक है जी, हम जौन है कि जौन दीदी कहिहैं खरीद के वह पहिरउबे। जाई जाए, हमें सहेली होरी सब जनी पहिरती हैं, ई कपड़न में का दिक्कत है? आय, पता नहीं बुआ कहिहैं काहे खराब लागत है। ई बुआ जब से आई जाती हैं बहुत रोक टोक करती हैं। दीदी पानी पी लिया, देखा हम चाह बनाए के लाए थे। पी लिया दीदी, पानी पी लिया, का खइया बनवाए दई? अब तुम्हरे बनवाए से भैया, भौजी का ना सोचे चाहिए कि अब नंदरानी आई तो ला कुछ अच्छा अच्छा बनाए लाई। हाँ दीदी, हम बनाए रहे, तुम पानी पी लिया, देखा बे तुम्हरी खातिर हम पकौड़ी छाने दई था। जा जल्दी से बनाए के लाओ कि बस खड़ी खड़ी बतकही करी हो। जाए जल्दी से छाने लाई जाए पकौड़ी। और दीदी बताओ, जीजा ठीक है? हाँ जीजा तो ठीक रहा, बई करी हैं। अबहिन हमार कितनी उमर होई गई तो ना पैजामी और टी शर्ट ना पहिरी। हमारी सब सहेली पहिरती है। बुआ जब से आई जाती, जब से कुछ ना कुछ, कुछ ना कुछ कहावा करती है। ना मम्मी कुछ कहते, ना पापा कुछ कहते। बिटिया, ए सोनम, काहे रोतू है? बिटिया, काहे रोए रही है? अब काहे ना रोई मम्मी, देख नहीं लेतू बुआ कैसे कहती है। अबहिन हम इतनी छोटी, अबे हमार का उमर है? मम्मी देख लिया बहन, हमें साथे की सब बिटिया, सब ईबित के कपड़ा लत्ता पहनती है। बुआ कहती रही, पापा से कहती रही कि सूट सलवार कह दियो पहिरा करे, सूट सलवार बड़े बड़े सिलवाओ। अबहिन हमार का उमर है मम्मी? बिटिया, हम जानित है, अब का करी, अपने घर की सबसे बड़ी आई, और अपने जौन है कि बुआ आई, तुम्हारी बड़ी आई, घर का संभारे हैं, और उनके कहा ना माना जाई तो कई के कहा माना जाई, फिर नीक ना लागी, बुआ हियाँ कबो नहीं है, हैं, उनके कहा माने के परत है, और वे सब सहूर सलीका जौन बतौती ठीक है तो कहती हैं। का का तू मम्मी, तुम बुआ की तरह बतलातू, का का तू? अबहिन से तुहार बिटिया इतने बड़े बड़े सूट सलवार पहिरे लागे। आजकल जमाना सब बदला है, देख लियो सारी लड़कियां पहनती मैं साथे की। चला कौनो बात नहीं ना, हम जौन है कि सियाए देबे बिटिया सूट सलवार पहिरा करे, कौन दिक्कत ही? आज नहीं तो 2 साल बाद ही सूट सलवार पहिरइन कहे। आए तो जैसे अबहिन से पहिरे आदत डाल लियो, का बताई हम। बिटिया तुमका रोवत सुनेन तो हम चली आवा है। हम जाई जाए पकौड़ी बनावे बुआ की तई। अब काव बताई दीदी कइहाँ, जितना हमारी बिटिया दुखी है ई बाते से, जितना हमहू दुखी है ना। मुला का कही तो हम काव कही, समझे में नहीं आवत है। अरे हमरे पंचन के जमाना में यह बात दूसर रही है, तबई तो जौन है कि 7-8 साल के भई तरह न पंचे हुए नहीं कि हमार महतारी होरी जौन कपड़ा पहिरौती ओढ़ौती रही, सूट सलवार फिराक सब जौन मिलत रहा, जौन पहिराए ओढ़ाई देती रही। अब आजकल के बिटिया सब अच्छे से रहती, पहिरती ओढ़ती, फैशन में रहती हैं। और जौन है कि अच्छे से पहिरती हैं, पैजामी पैजामा, लोअर टी शर्ट सबई पहिरती हैं। अब काव जनी दीदी के कौन पुरानी सोच है नंदरानी का। अब ई घर की बड़ी आई तो बात मानी के परत है। आ नहीं के पापा चिल्लाई अगर हम कुछ कहबै तो। देख लिए मम्मी कितना परेशान होई रही हमरी बातें से। अब ना कहबै हम कुछ। अब जौन कहिहैं बुआ, जौन कहिहैं पापा मम्मी, हम पहिरब ओढ़ब, नहीं तो हमार मम्मी बहुत टेंशन में आई जाई। अब हम मम्मी के आगे रोबै ना, नहीं हमार मम्मी के तबीयत बहुत जल्दी खराब होई जात है, बहुत टेंशन में आई जाई हमारी मम्मी। नाही, अब ई आंसू छुपावे का हमका है, नहीं हमार मम्मी के तबीयत खराब हो जाई तो हम काव करबै। अब ठीक, हम खुश होई के मम्मी से बोलित कि मम्मी चला सूट सलवार ले आओ, चले मार्केट से, हम पहिरबै। अगले दिन। ला, दाल भात एक कइती चढ़ाए दी ना है। अब दीदी से पूछ लई, दीदी और का खइहैं तो बनाए दई। लियो, दीदी से पूछे जाते रहन, दीदी खुद आए गई। का पूछे जातू रहे भौजी? दीदी कुछ नहीं कहित रहे ना। कि दाल चावल चढ़ाए दीना है, और कुछ जौन तुमका खाए के मन हुए बनाई। यह कौनो पूछे वाली बात है? अरे नंदरानी है, सेवा सत्कार न करे के चाही? हाँ दीदी, वही तो कही, तुमका जौन कुछ खाए के मन हुए बनाए देई। कहाँ चली गए रहा दीदी सबेरे सबेरे उठी के? अरे वैसी गए ना पुटून के दरवाजे। अब का करी जौन है कि हियाँ बैठिन के का करी, हम तो सबेरहै उठी गए, तुम पंचे उठबे नहीं में, तुम्हार पंचन की आँखिन नहीं खुलत है। हैं, आज का महतारी हुआत ही तो सबेरे सबेरे उठाई दियात है, मुदा हमारे सचुकन का नहीं उठावा कि आए कहियो कि जौन है कि नंदरानी आई गई तो जौन है कि सबेरे सबेरे उठाई देती हैं। नहीं दीदी, ऐसी कौनो बात नहीं ना, उठाई देतू। मुला हम कहा करइन का कहाँ है, सब काम तो संझक कर ली न रहे, चौका बासन बसी उठ के बाहर बटोर करके खाने चढ़ावे के रहा नहाए धोए के। कहाँ गई सोनम? हाँ, भीतरे वहीं पे पहुड़ी है। बता भला, महतारी बनी इतना सहूर नहीं कि अपने साथे साथे लगाए जाई बिटिया कहिया, आए? अपने साथे साथे वही का उठाई, सिखाई, सब काम धंधा करब। मम्मी, ए मम्मी, हम जाए रहेन स्कूल, हम तैयार होई गएन। ई कौन पहिरावा है पहिरे सोनम बिटिया? यह ड्रेस लागत का तुम्हारे स्कूल में यहाँ? अरे पढ़त है दसवें में यहाँ, यह ड्रेस लागत है? ई कौन यहाँ नानी भरे की स्कर्ट पहिने हुआ, बनियान पहिरे हुआ? दीदी का करी, यह ड्रेस लागत है इनके स्कूल में यहाँ जौन है कि अब का करी? का भौजी, जान बूझ के एडमिशन कराए वही स्कूल में स्कर्ट जौने में पहिरी जात है? अरे वही में काहे नहीं कराए दिए जौने में सूट सलवार पहिरा जात है? अब का करी, इंग्लिश मीडियम से स्कूल रहा है, बिट्टी कहिन मम्मी हम वही में जाबे पढ़े, आ जौने में सूट सलवार चलत रहा वही में जौने की मतलब ज्यादा अच्छी पढ़ाई वढ़ाई हुआत नहीं रही, ई खातिर वही में नहीं करवावे दीन बिटिया। आ लियो, महतारी बनी इतना सहूर नहीं ना, बिटिया के कहे पहिया बचली हो। आजकल के जमाना बड़ा खराब है भौजी, तनिक सोचा विचारा करो। अब बता भला, नान के छकुलिया स्कर्ट पहिर के बताओ स्कूले जाती हैं, सहूर सलीका नहीं, नाढ़ी टांगे तो देखाती ही, महटरो का जनी कई बीत के ड्रेस बनवावत ही सब। का होइगा दीदी? देख नहीं ले तू भैया, देख लिया सोनम कहिया है, कई बीत के ड्रेस व्रेस पहिरत है। अरे जौने स्कूल में एडमिशन कराउत सलवार सूट वूट पहिरती बिटिया नीक लागत है, आधे टांगे देखाती है, जमाना बड़ा खराब है, हैं? तो वहाँ भैया का जनी कसा का बिटिया जाती है, थोड़ा सोच समझ के एडमिशन करावे के चाहत रही स्कूल के ड्रेस। मास्टर से कह दियो कि ना पहिरी हमारी बिटिया, सूट सलवार पहिर के आई। अरे बुआ, ई का कही रही हो? सब कहू यहाँ ड्रेस पहिरत है, हम सूट सलवार पहिर के जाबे? तब का भवा सोनम बिटिया, ठीक है तो कहा? अरे सूट सलवार पहिर के जायो, लेकिन हमार ई मतलब नहीं कि अलग से सूट सलवार अलग से पहिरे। यही मा के जौन कपड़ा का स्कर्ट सियाया है, बनियाइन है, यही मा के सूट सलवार सियाओ ना, यही डिजाइन का। त मास्टर साहब का कहिहैं? हाँ बुआ, सही कहती बिटिया। और जौन है कि मास्टर साहब का कहिहैं, आज हम चलो तुम्हरे मास्टर साहब से बात कर लई, आ जौन है कि यही मा के कपड़ा लइके सूट सलवार सियाई दई। लेकिन पापा, सब कहू हँसी हमका, सूट सलवार हम पहिर के जाबे तो। सोनम की मम्मी, अपनी बिटिया के समझाए बुझाए के रखा करो, जौन बुआ कहि दिए, जौन हम कहि दई, जबान से पीछे न हटा करे, ज्यादा जबान न लड़ावा करे, बिटिया सयानी होई रही है। सोनम बिटिया, जैसे बुआ कहती वैसे करब, ठीक है, और ज्यादा बोला नहीं जाते, सयानी बड़ी होई रही है। मम्मी का कह रहे हो सब जने, अब हम जौन है कि हमरे स्कूल में यह ड्रेस चलत, स्कर्ट पहिरे के परत है, अब हम सूट सलवार कैसे पहिर के जाबे, सब कहू हँसी। देख लिया तो बिटिया कैसे जबान लड़ाई रही। ई भौजइवा कुछ नहीं सिखाइस, एको सहूर सलीका नहीं सिखाइस बिट्टी कहिया कि कहीं भी बात करे के चाहिए, बड़े सयाने से कहीं भी इतना बात करे के चाहिए। चलो अच्छा, खाना निखार दिया, बनि गा हुआ है तो कुछ नाश्ता वास्ता थोड़ा बहुत। दाल भात चुरि गवा है, बैठा निखार दई, फिर ये जो बनावे कोई बनावा करब। हमारी बिटिया गुस्साए के चली गई है। तिनिक सहूर सलीका सिखा भौजी, देख लियो कैसे तिनिक तिनिक के बातन में यहाँ गुस्साए जात है सोनम। ठीक है दीदी, हम सिखाए देबे। आज तो हमारी स्कूल जाए का मन नहीं करत है, अब हम कहीं भी तो जाई स्कूल। देख नहीं ले तू बुआ का कह रहे, हमरे कुछ समझे में नहीं आवत है। और जब पापा चले गए हमरे स्कूल, हमें सर से कहे कि सूट सलवार पहिर के आई है तो हमार का होई, सब हमार हँसी मजाक उड़इहैं। कौनो ऐसा वैसा स्कूल तो आए ना, सरकारी स्कूल तो आए ना, प्राइवेट स्कूल आए। कितना शासन से रहत ई स्कूल, और कैसे जौन है कि हमें समझे में नहीं आवत कि आज हम कैसे जाई, हमार हिम्मत नहीं परत जाए के। अब बुआ तो जब से आई हैं, जब से कुछ न कुछ, कुछ न कुछ बदलावे करती, हमारे न ऊपर, हमारे न ऊपर हर टाइम का जनी काहे नजर गड़ाए रहती हैं। अरे बिटिया, ए बिटिया सोनम। का या दादा? बिटिया, काहे रोउतू हियाँ बैठी, दुआरे बैठी काहे रोउतू? आज स्कूल नहीं गयू? भौजैया कुछ ख्याल नहीं, आजकल का जमाना बड़ा खराब है। आ देख लियो कैसे काका से बतलात है बैठी है, स्कूले नहीं गई है। कुछ नहीं दादा, ऐसा नहीं। आज स्कूले नहीं जाए के मन है तो बताए दिया अपनी महतारी से कि आज हम ना जाबे। हैं, तो रोए से कौन फायदा है? स्कूले जाए खातिर रोवे के थोड़े है, नहीं जाए के मन कही, कही नहीं हुआ था मन तो बताई दिया। ए काका, तुम्हरे शर्म नहीं आवत हमरे घर के बहिनी बिटियन से बतलात? ई का आय कहा तू बिट्टी? हैं? तुमहू हमार बिटिये समान हो, यहू हमार बिटिये समान है। अब भाई नानी का बिचारी का कहा तू, का नहीं कहा तू, समझे में नहीं आवत कुछ। भैया, ओ भैया, तई भौजी के बोला के लइके आवा ता। का कहा तू बिट्टी, हमें कुछ समझे में नहीं आवत है। हम तो बिटिया से पूछित रहन कि स्कूले काहे नहीं गई, रोआवत रही बैठी यही गली के, हम निखरित रहन त पूछी पा रहा है। का या दीदी? अरे भैया, कम से कम तुम तो होश हवास कर लीन करो कि हमारी बिटिया कहाँ है, कहाँ नहीं ना। हैं, घर भर तो भीतरे बैठे हो, और सोनमिया का देखो यहाँ काका से कही बीत बतलाए रही। अब भौजी तुम कहाँ, तुम घर से निखारी हो, तुम तो अपने कामे में मस्त रहतु है। हैं? अरे सयान होई रहे धीरे धीरे बिटिया, ध्यान दिया कुछ। आजकल केहू के ऊपर भरोसा नहीं, का बूढ़ का जवानी। अरे बिट्टी, ई का है कहा तू, हमें कुछ समझे में नहीं आवत है। हम तोहरे बाप समान हैं, सोनम बिटिया के दादा समान हैं, का है कहा तू है? दीदी, काका बहुत अच्छे हैं स्वभाव के। अब बिटिया इनके दुकानी पे जात है, चीज बत ले आत है, अब बहुत प्यार प्रेम से बोलत है, बहुत अच्छे हैं। अरे भौजी, तुमका अब के समझावे, के ना समझावे, जब मनई मीठ बोलना रहत है, अंदर से वही के काम ऐसे रहत है ना कि बतावत नहीं बनत है। बिट्टी तोहार बताओ, स्कूले नहीं गई है, हिये बैठ काका से बतलाए रही। बिटिया, हिये बैठे रोतू रही, चला भीतरे चला। अच्छा, चलो नहीं, अब हल्ला करिहैं पापा। राम सजीवन यार, हमसे कौनो गलती हुआ तो माफ करियो, लेकिन आज तक का अत्ते दिन से हमें टोला मोहल्ला में तुमहू रही रहे, वही पर रहे, ऐसी कौनो बात नहीं सुनाई परी। बूढ़ मनई, हम तुम्हरे पंचन के जौने बाप समान है न, देख लियो तुम्हारी बहिन का इल्जाम लगाए रही है, इके शर्मा नहीं आवत कहे मा। काका, तुम जहाँ का जात रहा, चुप्पे चलेन जायो, ठीक है? ज्यादा बतकही करे कौनो जरूरत नहीं। दोबारा हमरे भतीजी के आर पास भटके कोशिश करे तो फिर हमसे बेजे होए में बताए दईत है। आजकल केहू के ऊपर सार कौनो भरोसा है? ठीक है बच्ची, हम जाइत हैं। तुम्हारी हस बिटिया हम पूरे गांव में नहीं द्याखा है। हाँ काका, न द्याखा है, न देखिहौ। चला बिटिया, स्कूले न जइहो का? पापा जाए वाले हैं तोहरे साथे स्कूले, जाओ ना। नाई मम्मी, हम न जाबे स्कूले। ना जइहा बिटिया तो घर में बैठो, ई नौटंकी करे के जरूरत नहीं कि दुआरे बैठ के रोआवे। बिटिया ठीक है तो कहती है बुआ, नहीं जाए के मन है तो फिर नाम कटाए के घर में बैठाए दई, अपन सहूर सलीका सिखाओ, आ दुई एक साल बाद बियाह कर दई। मम्मी पापा का कह रहे हैं? अबहिन हमार कौनो उम्र नहीं बे, पापा का कह रहे हैं? सब हमरे कुछ समझ में नहीं आवत है। अतनी जल्दी शादी बियाह कैसे कर लिया बे हम? चला बिटिया, अच्छा चला भीतरे चला। अब जा तू नहीं न काका? दुनिया भर में, गांव भर में बिटिया देख ही डारा है, लेकिन इनकी हस बहिनी हम पहली बार द्याखा है। कुछ दिन बाद। अब पहिले न बताई देतू कि हमका पापा पढ़े के नहीं, मम्मी पढ़े के नहीं, आय? तो पहिले न जौन है ना कि इतना पैसा लगाए के काहे एडमिशन करावती जौन हमें भैया? अब बता, इतना इतना अच्छा जौन है स्कूल में ही एडमिशन करावा गए, इतना महंग महंग फीस दीन गवा है, आय? आ स्कूल का पढ़ाई छोड़ के बैठी गई सोनम, ई तो तुम ठीक नहीं करे। मानित कि तुमका घर का काम सीखब बहुत जरूरी है। आय, चौर पछारो, चौर बिनाओ, आ जौन है कि चकिया जाँत चलाओ, दरना पछन्ना करो, आय, पछन्ना बिनना करो, सब करो, सहूर अहूर सीखो, सब अच्छी बात है। मुला पढ़ाई काहे छाड़ी दिहो? अब का करी बुआ, जब तुम कही दिहो कि सूट सलवार पहिर के स्कूले जौन है कि जायो, तो हम हुआँ जाए लागेन ना है। पापा कही आए रहे, हुआँ जाए लागेन तो सब कहू हुआँ हँसी मजाक हमार उड़ावे लाग रहे। इतना हँसत रहे बच्चे। अब सब कहू हुआँ स्कर्ट पहिर के उतनी सारी लड़के, हम सूट सलवार, हमका अच्छा नहीं लागत रहा। हाँ दीदी, यही के मारे छाड़ दीहिन ही पढ़ाई मारे गुस्सा न गए। अब देखा भौजी, हमारी बात जरूर कड़वी लागी, लेकिन कड़वी है, लेकिन सच है। हम जौन कही थे एकदम कायदे कानून से कही थे। आजकल जौन कायदा कानून करे थे, वह बिटिया नहीं करती, तब हादसा हुआ थे। अब देखो, बढ़िया अच्छे ढंग से सूट सलवार पहिरे हैं, बढ़िया हैं, अच्छे ढंग से रही रही हैं। 13-14 साल की उम्र में यहाँ 20 साल की लागी रही, कायदा कानून से रही रही, अच्छी लागी रही। अच्छा, अच्छा बुआ, 13-14 साल की उम्र में यहाँ हम 20 साल के लागे लागेन, सब पहिरावा ओढ़ावा से, सबकी बात बतकही से बातचीत बंद कर दीन है, ई ज्यादा अच्छा है? अरे कहाँ भौजी, तुम तो वही टोला की आई हो, खाले टोला की, तुम कैसे आई गई हमारे घरे दरवाजे? बच्ची, तुमहू इसाइत हियाँ हो का? हाँ भौजी, हम तो हियाँ है ना, कई रोजन से, महीना खान हुए वाली है। हाँ, बैठत जा, हम तो चीन्हा नहीं ना। तुम कहाँ चिन्हिया भौजी, का है ना कि हम खाले टोला में रही थे। देखा भाई, अब तुम्हारी जौन है बिट्टी, तुम्हारी भतीजी जौन है कि होइगा होई 20-21 साल कई, तब वही हिसाबन से हम अपने बहिनी के लड़िका के बोलाएन, दुहाजू आए, आई के जौन है एक बार बियाह होइगा, दुलहिनिया छाड़ी छुट्टा होइगा है, कहूँ अंते बियाह कर लिस भाग के, त हम जौन है कि लइके आवा, हम कहा चला बे कौनो बीरी नहीं है, कराए दे दूसर बियाह। देखो घर दुआर में कौनो कमी नहीं, खेती पाती में कौनो कमी नहीं, हर चीज से बढ़िया जौन है सर्व संपन्न है। वही खातिर हम कहा कराई दई, वह टोला में एक लड़की है, तो जब बातचीत करा तो कहिन आई था मौसी, तो चले आएन लइके फिरी। तो यही तुम्हारे बिटिया यहाँ है जौन चौर बीनत कई। दीदी, ई बच्ची का है कहती, हमरे कुछ समझे में नहीं आवत है। दुहाजू लड़िका हमरी लड़की खातिर रित्ता लइके आई। हमार बिटिया त अबहिन 13-14 साल का है, अबहिन 20-21 साल के कहाँ से इनका देखाए लागी? वह त भौजी हमहू सोची था। कहे हो भौजी, तुमका हमारी भतीजी 20-21 साल के कहाँ से नजर आए रही? सब कहूँ से तो नजर आए रही 20-21 साल का ही। अब वही तरह के तो हमका लागत है। अरे 20-21 साल के नहीं होइहैं तो बहुत ज्यादा 18-19 के होइहैं। देख लिहा बुआ, ए भैया पगलाए गए का तुम? हमार भतीजी तुमका 18-19 का नजर आए रही? हमार भतीजी अब 13-14 साल का है। अरे भक्तू बहिनी, का झूठी बोलतू है? तुम्हार भतीजी साफ साफ इतना बड़ा सूट सलवार पहिरे हैं, 13-14 साल के बिटिया तो एकदम जौन है लड़कइयाँ रहती हैं, आय? अब लागत तो यह तो 20-21, 22 साल का ही। अब काहे जौन है कि उम्र छिपाउतू है, मैं छिपावे से कौन फायदा? आज नहीं तो बियाह काल्हि करइन का है। अगर हमार जौन है कि बहिन का लड़िका नहीं पसंद आवत, साफ साफ कहि दियो, इमा उम्र छिपावे वाली कौनी बात? नाही जौन है बच्ची, हमार बिटिया अब 13-14 साल का है। इके पहिनावा ओढ़ावा से तो सब लागत कि जौन है कि यह तो 20-22 साल का है। देख लिहा बुआ, देख लिहा मम्मी, ई सब तुम्हार पंचन का नतीजा आए। ई देख लिहा, आज हमका सबको 20-22 साल के बनाए दीना है। चलो बेटा, आजकल मनई उम्र छिपावे लागी बिटियन के, बतावा भला। अरे बियाह नहीं करे तो ना करे, मनई उम्र छिपाए से कौन फायदा? बताई दिए कि हमार लड़िका दुहाजू है, तौन ना करबई। बताओ भला, ऐसा हमका बनाए है रूप कि आज दुहाजू लड़िका हमरी खातिर आवे लागे। तुम पंचे त हमका ना एकदम छोट के बच्ची से एकदम बड़ी सयानी बच्ची बनाए दिहो बुआ। तुम्हरे चक्कर में बुआ हम पढ़ाई छाड़ के बैठी गए ना। तुम्हरे चक्कर में यहाँ हमका का का नहीं सुने के पड़ रहा। आज दुहाजू लड़िका रिश्ता लेके आवे लागी। बुआ बस अब हमसे बर्दाश्त नहीं ना। बस बुआ, अगर अपन अच्छाई चाहते हुआ तो चली जाओ हियाँ से हमरे घर से। अब तुमका हमरे घर में कदम रखे के कौनो जरूरत नहीं ना। जब से तुम आई हो एक महीना से हमार का का नहीं छोड़वाए दिहो, पहिरब ओढ़ब छोड़वाए दिहो, पढ़ाई लिखाई छोड़वाए दिहो, सबसे बातचीत करत छोड़वाए दिहो। अब आज हमका मनई 20-22 साल के बनाए दिस, दुहाजू दुहाजू रिश्ता आवे वाला आगे। हमार तो जिंदगी बर्बाद कर दिहो बुआ। हियाँ से चली जाओ, तुम्हारा हमें घर में कौनो जरूरत नहीं ना। हे भगवान, ई दिन देखे से पहिले हम मरी काहे नहीं गए ना। अब ई दिन देखे के परी है। आज का हमारी महतारी होते तो का हमका ई घर से भगौते? का दीदी, घर से को भगाए रहा तुमका? अरे ई तोहार घर दुआर है, तुम्हार हिस्सा है कहाँ? भैया देख नहीं लेतू, तोहारी बिटिया सोनम हमसे कहा तुमका ई घर में अब कौनो जरूरत नहीं, कदम रखे के निकल जाओ हमरे घर से। ई का है कहत? अपनी बिटिया का यहाँ समझाए ले, नहीं दोनों जनन का हम ई घर से बेदखल कर दियाब। तो ठीक है पापा, अगर तुमका बेदखल करे के होए ना तो बेदखल करो, हमहू के रहे की घर में शौक नहीं लागी। चलो मम्मी हियाँ से। अबे तक का तो हम खूब सुनेन दीदी, तुम्हारी सुनेन, इनहुन की सुनेन, लेकिन अब नहीं। हमरे बिटिया की जिंदगी बर्बाद कर दी तुम्हारी वजह से, पढ़ाई लिखाई छूट गए तुम्हारी वजह से। हमार बिटिया का अब जाब बोलब बतलाब केहू से, पहिरब ओढ़ब हर चीज छूट गवा है। अपनी तरीके से तो वो जिए नहीं पाए रही दीदी तुम्हारे पंचन के चक्कर में यहाँ। ए जी, तुम नहीं जानत आज का भवा? का भवा, आखिर ऐसा का होइगा? अरे खाले टोला पता नहीं के आही, एक जनी आई रहे बच्ची अपने बहिनी के बेटवा के लेके, दुहाजू लड़िका तुम्हारी बिटिया खातिन। कहती तुम्हारी बिटिया 20-22 साल के तो होई रही खातिन, अने सब चीज घर दुआर है, पैसा कौड़ी, दुहाजू लड़िका लेके आई है बिटिया का बियाह करावे का। अब बताओ भला, अहाँ पच्चे कही 13-14 साल के तो मानी नहीं रही। कहती नहीं तुहार बिटिया पहिरावा ओढ़ावा से तो लागत है ने कि 20-22 साल का है। का? हमारी बिटिया खातिन दुहाजू रिश्ता लइके आवा है कऊ? अरे उ का से नहीं जान परत, हमारी बिटिया अबहिन नन्ही से बच्ची है भाई, 13-14 साल के उम्र है, अबहिन रिश्ता लइके आई गई। अरे तो वही तो कही थी, सब दीदी के गलती, इनके बात मानत मानत आज हमारी बिटिया के छोट से बच्ची से इतनी बड़ी सयान बनाए दिहिन बिना उम्र के। अब देख लियो ऐसे ऐसे रिश्ता आवे लग, बेइज्जती नहीं हुआ था। पापा बुआ तो हमार जिंदगी बर्बाद कर दिन, साथ में तुमहू पंचे, हमका ई घर में नहीं रहे का अब। या तो बुआ ई घर में अबई है या तो हमहिन रहब। दीदी, अब हम हाथ जोड़ित है और हमारा घर अब बर्बाद न करब। हमार बिटिया के इतनी बड़ी सयानी कहत कहत बनवाए दिहो कि आज दुहाजू रिश्ता आवे लागी। हे भैया, अब हमका अपनी गलती का एहसास तो होई रहा है, हमका माफ कर दियो। हमका समझे के चाहत रहा कि जमाने के अनुसार कपड़ा लत्ता पहिरब। फिरे के चाही, आ वही तरह रहे के चाही। आ हम कुछ ज्यादा पुरानी सोच में रहेन है। स्कूल टॉप पहिरत रही बिटिया, वही का टोका टाकी करेन त पढ़ाई छोड़ दिहिन सोनम। आ हमरे टोका टाकी से कहूँ से बोलती बतलाती नहीं ना। आ एकदम हमारी सोच की तरह होई गई है एकदम। आ हमका माफ कर दिया सोनम बिटिया, भौजी तुमहू माफ कर दिया, भैया तुमहू माफ कर दिया। अब का बताई, हमका बहुत ज्यादा फिकिर रहत रही, ही खातिर हम बहुत ज्यादा पाबंदी रोक टोक लगाए दीना, लेकिन इतना न लगावे के चाहिए, हमका समझ में आई गवा है। हाँ भौजी, हाँ सोनम बिटिया, जमाने के अनुसार रहे के चाहत है। अब आजकल का पहिरावा ओढ़ावा फैशन सब चेंज है, हम अपन जमाना सब लइके चलेन है, ई ना चले के चाहत रही। तुम्हार फीलिंग सोनम बिटिया हम ना समझ पावा, हमका माफ कर दिया, हमरी वजह से तुम्हार पढ़ाई छूट गई। दीदी, अब तुम ई घर से जाए सकतू है, अतने दिन भला कर दिहा, बहुत भला कर दिहा दीदी। जाए सकतू दीदी, इतने दिन भला कर दिहा हमारे घर के, बहुत है। इतने दिन जिम्मेदारी उठाए लिहो, अब हम महतारी बाप बहुत हैं जिम्मेदारी उठावे खातिर। मारे हमारी बिटिया के जिंदगी बर्बाद कर दिहो तुम तो। अरे भैया, ई काहे कहत हौ? हमका अपनी गलती का एहसास तो होई गवा है। हे बुआ, एहसास लइके का करे? अब तो हमार पढ़ाई लिखाई सब छोड़वाई के बैठवाई दिहो ना, का करिहो एहसास लइके गलती का? हाँ भौजी, गलती का एहसास लइके का होई? पढ़ाई लिखाई हमारी बिटिया का सब छूट गई है। आई, तुम्हारी वजह से हमार बिटिया काउ से का बनी गए है। हमार तो बड़े बड़े सपना रहे कि अपनी बिटिया का पढ़ाई लिखाई के अच्छे सेटल करबे, नौकरी देवाउबे, तो कहूँ शादी ब्याह करबे 18-20 साल में, 20-22 साल में। आ तुम्हारी कलाकारी के वजह से हमारी बिटिया का रिश्ता 13-14 साल में आवे लागी। अब हियाँ से जाए सकतू दीदी, बहुत मेहरबानी कर दिहा है। देख लिहा, देख लिहा भैया बाबू बहिनी हो रे, ऐसी नंद कहूँ का ना मिले कि अपनी भतीजी का जीवन बर्बाद कर दिए। अरे पुरान सोच मनई छोड़े, नए जमाने के अनुसार। आजकल की बिटिया देखो, अच्छा अच्छा कपड़ा पहिरे ओढ़ी रही, पैंट शर्ट पहन रही, टी शर्ट पहन रही। लड़का लड़किन में यहाँ कौनो भेदभाव आजकल कौ नहीं करत। जही बीत के कपड़ा लड़का पहिरत, वही बीत के लड़की पहनती हैं। लेकिन पहले के जमाने में सब होत रहा है कि 12, 8, 9 साल के हुआ तो भाई सलवार सूट पकड़ाए दीन जात रहा, साड़ी पकड़ाए दीन जात रहा। लेकिन अब के जमाने में, पहले के जमाने में बहुत अंतर है। आ हमार जौन नंद रही हैं, पुरानी सोच के रही हैं, अपना जैसे जी हैं वही तरह हमारी बिटिया का जियावा चाहिए। तो ई सब गलत आए। जमाने के अनुसार भाई सबको चेंज हुआ, तो अपन अपन सोच बदले के चाहिए और जमाने के अनुसार सबका चेंज हुए के चाहिए। अगर इतना डांट धमक के रखिहो बिटियन कइहाँ, तो बिटिया बिचारी नैहरे में तो आजादी जी पौती हैं, ससुराल में थोड़े वतनी आजादी जी पौती हैं। भैया बाबू बहिनी हो रे, बाकी आप लोगन की का राय, इस स्टोरी के माध्यम से कुछ सीख मिली हुए तो जरूर आप लोग कमेंट करके बतावत जाए। ऐसा है सबको करे आजकल लड़कियन के साथे ऐसे व्यवहार, तो लड़कियां जौन है कि उम्र से पहले सयानी होई जाती हैं। अरे लड़कियन का आजादी दिए के चाहिए, थोड़ा छूट दिए के चाहिए कि पढ़ लिख के वो अपने हाथ पैरन पर खड़ी होई जाए, काबिल होई जाए। लेकिन हियाँ तो मारिन जिंदगी न हमारे बिटिया के पढ़ाई लिखाई छोड़वाए के बर्बाद कर दीन। हमारे बिटिया के इतने बड़े बड़े सपने रहे हैं। बाकी भैया बाबू बहिनी हो रे, आप लोगन का ये स्टोरी कैसी लगी, जरूर कमेंट करके बतावत जायो। और दिव्या आरबीएल चैनल हमारे चैनल का नाम है, तो चैनल का जरूर सब्सक्राइब कर लियो, लाइक कर दियो, प्यारे प्यारे कमेंट बॉक्स में अपनी अपनी राय जरूर दियो। तब तक के लिए बहिनी होरी दिए जाओ इजाजत, मिलते हैं नेक्स्ट वीडियो में। तो राम राम, प्रणाम, नमस्ते, टाटा, बाय बाय। अब बुआ तुम हियाँ से जाए सकत है, तुमका ई घर में एंट्री नहीं ना, हमरे पापा मम्मी का सबका समझ में आएगा है। चली जाए भैया का, सही में चली जाए? हाँ हाँ दीदी, बिल्कुल जाए सकतू है। आज हमका समझ में आए गवा है सब कुछ। अबे तक का हमहू अंधरियाइन रहन जब, लेकिन बिटिया का हमारी जिंदगी के आज जौन है कि सवाल उठा कि आज बताओ, तुम्हारी वजह से, तुम्हारी करतूत की वजह से दुहाजू रिश्ता आवे लागे। हमारी बिटिया को हस उमर, हस उमर नहीं है। आप बिल्कुल जाए सकतू, बहुत देख रेख कर ली हमारे घर में।